मन तो ऐसन कहा था ना, चप्पलवा निकाल के जुरकिया पकड़ के जवन मार मार देने कि लाल हो जाए एकदम गलवा तोहार। अरे निकलबू घरम से? 3 घंटा होइ गेल बैठे बैठ के, तैयार होइ के अगोरत है हम, पता नहीं कितना मेकअप करत है ने, समझ में नहीं आवत। अच्छा छुन्नर से बतले हैं, मेकअप करते हैं 3 घंटा, साड़ी पहने में पता नहीं कितना टाइम लगा। अरे आवा जल्दी भैया, आवा। का चिल्लात हा? तनी साड़ी पहरे लागे, तैयार होए लागे, त एकदम अराराई धई देत है। कहाँ चिल्लात? तोहार साड़ी पहने में कितना टाइम लगत? साड़ी पहरे में टाइम लगत, ई बतावा, मेकअप तू हमार कैसे निहारा? कैसे निहारा मेकअप हमार तू? लिया के कब देत हा? एक कब दे हा? तब के दे? कहिए दे रहा? कहिए दे रहा? ई बतावा। अबे परसों ये लिया ले। एक कुछ तोहार ना जानी था, मैं कौ ना जानी। कौ दे हा? हाँ? मुँह फुकौनू, फूक देब ना, जर जाबा, जाना? एक के दे के ना लेके, ऊपर से मेकअप निहरी है, मेकअप करत है, मेकअप करत है, मेकअप लिया के देत है का? हम ना लिया के देत, के देला? कहिए दे रहा, वो पूछत है, कहिए दे रहा, बतावा, कहिए दे रहा? ई जौन कुल पोता तो क्रीम पाउडर ना, कुल हमही लियाल है। तू का सोचत हो? चार झउआ पोत के एकदम टाइम पास करत है खाली। पोता थे लिया के दे रहे मुँह फुकौना एक का? ले दे रहे एक का? एक्कौ तो ना लिया के देहे तैं। पोतत है ऐसे ही पोतब, का करबे? एक्कौ लिया के दे रहे, कुल तो अपने नैहर से लिया रहे। अपने भौजाई फाउंडेशन चोराई लिया रहे, साड़ी लिपस्टिक है, एक्कौ लिपस्टिक ना रहे, एकदम टूट के निपुर गई रही है, कुछ ना रहा लगावे के। अपने भौजी वाला लिपस्टिक यो चोराई लिया रहे, ते का दे, ते झूठे बोलत है, दे रहे। जब तोहार भइये कुल देलन, भौजिये देलन ना, तो यहाँ का कर चली अलू? वहीं पोत पात के रहल हो तू, का कर यहाँ पोते चली आऊ? रहित गए एकदम महा बकचोद। अगर बकचोद न रहता था वैसे ही रहित, वहीं से पोत पात के आई। जब चोराइ के लियाई थे भौजी के अपने, वहीं पोतब तो जान न जइहें। चोराइ के लियाई थे लगावे बदे, समझा? मन तो ऐसन कहा था ना, चप्पलवा निकाल के जुरकिया पकड़ के जवन मार मार देने कि लाल हो जाए एकदम गलवा तोहार। समझा? एक बात कान खोल के सुन ले, जब हम मेकअप करे लागी, चुपचाप एकदम देखा करा, समझा? और चुपचाप अगर ना देखा, तो गाड़ देब आँखी में नेब्बू। का भाई, अगर कतौ जात रहत, काहे तुम्हें हल्ला झगड़ा कर जात है? अरे भैया, बात कुछ बा ना एमन। हम जात रहे हैं, कहीं तैयार हो जाए, चला जल्दी से। गए साड़ी पहरे लागे, हमें बरबरात हैं, पर नहीं, मार बड़बड़, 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 बड़बड़ लगान, मेकअप करत है, साड़ी पहरत है। ओ भाई, तू मेकअप निहारत है? केथा से मेकअप निकाले भाई? केथा बिदा मेकअप तू निहारा भाई? हाँ, केथा से निकाले? अरे, 4-4 घंटा मेकअप करिए, का करी यार? हाँ? और का, और एक्कौ ना देते, एक्कौ देते ना, ऊपर से हमें छछुन्नर कहत हन। अपने कोयला यस बाटेन, अब हमें यस तरे कहत हन। का भा कक्का? ए भाई, अपने मेहरारू मेकअप निहारत। कहो राजू, तू हुनर दिमाग ना हो का तोरे को? का राजू, तू उसमें झंझट कैले? एने समझा दे, जे नहीं तो हम चलिए यार देखा। एक दे के न लेके, मेकअप निहार जात। और उल्टे ये निहारा खान साड़ी मेकअप निहार जात है। कहूँ रह गया चूतिया यार, दत्त राजू के, और लिया देख। जा, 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 जल्दी से जा। निहारत है। अब ना निहार। अब चलबू जल्दी कि ही बकवास करबू? चलो। बटोर ले सब है। चलो, तू बटोरत है, हम बटोरत है। हम का बटोरत है? अरे ज्यादा झगड़ा अगर बोलबा ना, ज्यादा बोलबा, सही में वहाँ जड़ देबे दुहन। अरे, जा, मोहल्ला झगड़ा जिकर, जहाँ सही बोला तो यहीं से का? बोलबा का? का बोलबा? 3 घंटा तू मेकअप करबू? अरे यार, का करबा? 5 घंटा करे मेकअप। करबा? अरे देखे लायक है तोरो, पोत रहा हूँ मार एकदम लीप रहा हूँ। तू देखे लायक हा? और का, हम तो देखे ही लायक। ए भाई, बोले ना है, कोई लायक। हाँ। अब तू अपन देखा, अपन देखा। हम का, हम तो ठीक है, हम तो जैसे काजू, तू तो जैसे चुप चुप के छोहाड़ा कर गया बा। हाँ। तब ना समझ में आवत है। का करे चली आओ? काजू और छोहाड़ा में कोनो फर्क तो है ना देखा था? हाँ? मेकअप निहारे आए हैं। अरे राजू, शर्माता ना है, लिया जा जल्दी। ठिकाने लगा दे, समझा? चल जा, जा भाई, चल लिया जा। इनके सकरी बीच में के बड़ा भाई, चला, चला।